तोहका त ना सराउ धइ के मसक देई निपुरिया सराउ। तू कैसे मसक दे निपुरिया? देख ले, देख ले बूढ़ा। का देख ले दहिजर के नाती, तुहीं त गरा है इनका देखे। अब का हमका कहत हा कि देख ले? अरे तब देखे रही सरवा बड़ा ठीक ठाक देखात रहा, हम नाहीं जानत रहे कि बाद में सरवा ये इतना हरामी निकल गया है। हाँ, तब तो कहा कि लड़किया बीएससी कीन में जानत हउ। देखा बे, आई गई बाटी नहीं, अब इनका जौन है विदा कर बस, हम लिया जाब। इनका का बाबू खटिए बैठा, इनका भुईं बैठावा। पतोहिया, हे पतोहिया। का बुढ़ऊ, का चोकरत हा? चोकरत ही, ला हे आवा चला पीटे। ई सब हमरे बस का नाई बे। नाई त ई डंडवा ले तोहार गोड़वा तोड़ब। डंडवा ला तोड़बा, नोटा से चाबे ना नुपुर जाबा, जहाँ तोहार माई गई ना, तू चला जाबा। माई के त नाव जिन लू ना, एक ही थपरा मारत जवन है लोट पोट जाबू। हाँ बुढ़ऊ, जो दे बुढ़ा ना, एक एक खुमचा ना बैठ जाबा। तै मनबी ना, लड़बी? हाँ। लड़बी तै? तो हमरे बस की सब नहीं, हमसे मत करवावा, ठीक है? रह गया, उनका आवे दे, तो नहीं से हम पूछी थे। हाँ, तो नहीं से पूछा। तो है तो हम मार खेदवा जवन है। दिन भर सोए में पार कर रहा थे ना। चना पीटे के बाटे, के पीटे? के चबात है? चबात है? हाँ। हम ही चबाई थे। और के? तू ना चबा तू? ना, हम ना चबाई थे। तो है तो हम, तोहार हम गोड़वे तोड़ब, उनका तो हम जवन है बांध के मारब। हाँ, तू बांध के मारबा, तो होगा तो हम नटिए सोवत रहबा ना, ऐसे नोटा से चाप देब ना, मर जाबा। अब तू सब कहू सकत हो, कौनो भरोसा ना और का? हाँ, कहू सकत हो। हाँ। जा, जा सोवा, पीटे के थमाहिन के बात है। का करी पीटे? जैसे बुढ़वा, वैसे बुढ़िया। कैसे ताई दुल्हनिया के बरबरात ही रे? हे जौन तारे के बुढ़वा बाटइ, दुपहरी भर सोवइ नहीं, सिर्फ भैंसी ना चोकरत है। अरे जुबान कायदे से बोला। काउ कायदे से बोली? आए तो बुढ़ऊ हन तहार ससुर हन, रिच कायदे से बोला। हाँ, तो हम चना पीटी? और का पिटबू ना? हमरे बस के ना नहीं सब करे के। पीट दई है, ओका पछोर के धाई देब तो भे भे गजब ठूसबू। हम ना ठूसी ते। नाही दूसर के हुआ, हाँ। पड़ोसी वाले आवत हैं ठूसे। जे पीटत हैं, नहीं ठूसत हैं। आए तब का, हाँ। रिच रिच दे देबू बस हमका हाँ, दुनू रिच रिच जने के। दे देबई। देखा त इनकरे नीच चापे बाटे, दुनिया लूट के मार धाई देत गेहूं से। तो का करी, दुपहरी भर मऊ जाई टहरी सबकी नहीं? टहरी? हाँ। टहरे के ना कहते हो, चला गेहूं काटे। ना, हमरे नींद लागत, हमरे सोवई। सोवा तू, आवत है, हम एक बाल्टी पानी डाल देब। हाँ, जा, तू जा। जा तू। बतावा, दुपहरिया तिपहरिया जर मर के काट पीट के लई आवा जवन है, सरसई ससुर का जवन है धरा। अउ एनकर ससुर पता नहीं, हरदम दिन भर लई कोला रही हुई घरे में। हैं? सोचा, के करई एका कुल? का जानी कहाँ ससुर हुइले हैं? का रे? बाबू, आशीर्वाद दा। हाँ, खुश रहा, खुश रहा। का भा, कस रोवत है? अरे बाबू, काउ बताई, तोहर दमोदवा ना हमका बाल भर मारत है। बाल भर मारत बा? हाँ बाबू। तई टेंशन जिन ले, अब की दाए उनका हम जवन आए चला तो बहुतई मरान मारब। अरे बाबू, कनवा पनिया नाय पूछत नदिया गाड़ा, बुढ़वा मारत, बुढ़िया मारत, नंदिया बाटे वो मारत है। कुल मिली मिल के मारत हन? हाँ, कहत हन ना तू करिया हुआ, इस हमका मारत हन। करिया हन? हाँ, का? अरे, इनकर त हम जवन है, आपकी ना दिखाई पर ही गोड़ हाथ कुल तोड़ तार बैठवाने कह दे। वैसे देखबै किया घर दुआर देख के बियाह अरे, घर दुआर ना देख, हम दमदवा के देख के बियाह करे रहे। का बा बहिनी? का बा बहिनी करता है भैया, हमका मारत हैं, तोरे जीजा बहुत मारत हैं, डंडा घसपीटना लाई मारत हैं ना हमका। बाबू तोका हरकत रहे, वही घरे शादी ओदी जिन करा। अरे का बताई जवन है, हम तो ना जानत रहे इतना अनेत करे सरवा उ जवन है। अने तू देख लेबा, घर दुआर बना रहे और जगह जमीन रहे, एक ना देखो लड़के के अंदर का बा, का ना खराबी। दुपहरी भर किचाइन फाने हाथ गए, सोई काहे ना देत हा? या देखा, आई यही आसमान से उतरी, यही परी बन के, हैं? ए, आई है, एना हुआ गई माई। माई त कहो जिन, हमरा बिटिया के नाई तू ठाक पटकब जवन बटलू ये साहू ना छतराई जाबू ऐसे। छितरावा, इनका ठिकाना ऐसे ठिकाना लगबो न करे, भले मार सिंह के। आय, देख बाबू, ताना मारत ना लागे। करे सरवा तई है कुल सिखाए है, मारा बब्बा तोहू के नाऊ खेद देबे घर में से। अरे बाबू, हम ना सिखाई, अपने आप कुल सिखल मोबाइल में देख देख। मोबाइल में देख देख? हाँ, और का? ई है कुल सरऊ तू मोबाइल ये तोहई तो दे यार, खूब गुस्सा लागत हमरे। कहियो ना, चली जाई हैं, हम खियाउब ना इनका। चुप रहा तू। अच्छा, जानता हूँ बहिनी, अगर ससुर आई गए ना, उनकर हम गोड़ हाथ तोड़ देब। हाँ भैया, भौजी हो, हमार घर आए जानू, हम इहाँ रहबई अब, ना बाबू? और का, त यही रहो। हाँ। कैसे रहिया? नहीं, तू रहबू का? हमार घर दुआरा। तोहार हम टंगरिये, हम तोर कोई बैठवाने कह देब घर में। हाँ, तो हम बनाई थोड़ो चबाउब। उ तो पता चले। हाँ। हाँ, चल रे बिट्टी, तई घर में चल। हाँ बाबू। हाँ, चल। चला बहिनी घरे में। अब बोलबू तू ना तो तोहे हम मार दिया रे बाबा, हैं। सुनो ना दिग्गाड़ू, अगर तू अपने बहिनी को बोलो ना, तार नुकुरिया ना फोड़ब। अरे, काहे ऐस बोलत हऊ तू? जा तोहरी बोले तो, बहुत तार बहिन तोहके पिरियात हइन। चला तोहके घर में रह। अरे भाई रे। एक जनी आई यहिन है, उनकर धूरी माटी से गर्दा लागे, एका नाई कि माटी साटी रिच पाट ओट देई, चैत चून लाग बाटइ है, भूसा ऊसा धरइ के बा, गेहूं वहूं। चला बिटिया, चला घरे में। हे बूढ़ा। का हुआ है? देखा बिटिया आई गई जवन है। खुश रहा बिटिया, का भा, कैसे चलू है? अब खाए पिए कुछ ना, मारे पीटे बहुत बा, ले जा घरे में का। अरे मोरे राम हो, दहिजरू क नाती, तोहका हम हरकत रहे ओकरे घर बियाह जिन करा, लेकिन तू तो मनबई नाई किहा, हमार बतिये नाई माना। उहे लड़के देख लिया, पढ़े लिखे बा, कहा बीएससी कीन बा, हमरे बिटिया के भावई नाई देत, मार के हलुआ कई देत बा, खून के खूनाना। अरे माई, तोसे क्या बताई, ये घर दुआर देखे रहेन, ओका देखे रहेन, नदियाड़ भावई नाई देते, बल भे हमें मारत, खाना पानी नाई देते यार, 3 दिन से खाना खाए। अरे बिटिया, वैसे बुढ़ऊ बटबई गएन है, जानतू ना, हमार किस्मत फूटी रही, जौने मिल गएन, हमरे करम में बैठावा रहे ना। एक ही आओ, उज्जर के पतोह चमड़ा देख के लाई हैं, कहे लड़के बच्चे के वंश जागे, गोर गोर होइहैं, नाही ते आई बाटू बने खियौबू नाई करत। अरे माई, पहुँचते मान ना, जैसे ना, कैसे के जले पे नमक छिड़के ना, वैसे छिड़कत रही हमरे ऊपर। उ बटुलिया? हाँ, कहत रही, अब आई हैं, एक थरिये चपीहीं। रुक जा बिटिया, हम तोके काजू बादाम मंगाए के खियाउब ना, तोहार देह बन जाए। और मारे हैं चलते हरदी पियाज बनवाई देई थे। रुक जा, उनका बटुलिया बताई थे। हमका कहत बाटे, इनका जल्दी से घरे अपने पहुँचवाई दे। इनका दहिजरू के नाते समय ऐसी आजित होइ गई है, तबई उ कहत ही रही है, इनका जरता ही बाटा ही है, पुछबो ना करे बुढ़ाई दाई। अरे माई, जाए द बाबू के जिन बरबरा। बाबू के ना, ये अपने मन से ना पतोहो चुन के लाइन और दमादो हेर देन, हमार कहा नाई केहन। ओइसे बटबई केहन, खाना पानी हमका पूछत ना, मारत रहती के दिने। अरे तो आवे दे, आज हम बहुतई मरान मारब, लाठी चलता ही गड़ई उनका भी दू। हाँ, बहुतई मरान मारबा दहिजरू के नाती, हमार कुछ चलबई नाई कर, चल। अरे कुल चर चर पर पर जिन करा, ले जा खाना खियावा एका जौना भूख पियास से मारत बाटे। चला बिटिया, हम तोका खाना देता ही। ले जा। हाँ, ले जा। भाग काय बाटे नैहरे ये? बतावा, थोड़ थोड़ झगड़ा भत भाग आई नैहरे। ए ललनवा, ललनवा कहाँ गए तोर बिटिया? निकाल बहरे, निकाल ससुर, आज इनका हम कड़ियाउब, बिना कड़ियाए जाब ना हम। ललनवा रे, ससुर का जानी कहाँ गा हैं? देखा आज बच्चा ना, तोहू के मारब हम। यह देखा, ये सरऊ जवन है, चड्ढिन गंजी चला आई हैं। बतावा, हमार सरवा नाव लेके बोलावत बे। रह जा सरऊ, तू हमरा बिटिया के मारे है ना, आज तोहार हम गोड़ तोड़ देबे जवन है। रुका, बक्सा तो रिच्चौ न। निकल जा बहरे, ललनवा कहत ही है। आया भाई। हाँ? बताओ, काहे के हमरे बेटी? काहे के मारे बेटी? खड़ा, खड़ा, सारे जवन है, तोहार गोड़ तोड़ के भेजब। खड़ा, खड़ा, सारे। हाँ? काहे के मारे रे? काहे के मारे? के का? हमार बिटिया काहे के मारे? अरे बिटिया तोहरे मारे नाई बाटी, खाना नाई बनाए रहे, वैसे खाली रिच कैसे छुए रहे हैं। वैसे छुए रहा, और वहीं आया तो चड्ढी और बनियाइन नहीं पाया, सरऊ। हम पिछवे भागत चला है, कपड़ा उपड़ा नाई हेरे। हैं? कपड़ा नाई हेरा है, पिछो पिछो भागत चल, पिछो भागत चला आवत है। हैं? और काहे हमें मारत है? काहे के तै हमरे बिटियवा के मारे? बिटियवा तोहरे जवन बताए दे, वही मान लेबा? मानब ना, मानब ना सरऊ। हैं? पैदा हम करे है के माने? हैं? अरे हम तो सोचे चलबा पानी उनी पियउबा, छेना ओना देबा, तू तो मारत है। खटिए पहले चला बैठे तो तोहे। ला बिटिया पानी पिए। ठीक है माई। पिए, हम जाते तोहके बदे ना सलोनी उलोनी बनाई दी थी। हे माई, रच खिचड़ी बनाई देती हूँ, हम घी डाल के ले जाती। चला ठीक बिटिया, अब दही बाटे ही है, खिचड़ी बनाई देते ही ना। ठीक है, ठीक है। हाँ। जा जल्दी से लेके आ माई। ए माई करिए, माई पानी पियत हू, घर ठिकाना ले यहाँ चली जाऊ है। हे भौजी, यस बोला जिन, बताई देता ही, ई हमारा भैया घर है, हमारा घर है जानू। हमार घर है, ठीक बा, तोहरे भैया घर ना आई है। अच्छा, तू हमारे भैया कहाँ से गोदिये में लेके आई रहू ना? हाँ, तू जा पहले अपन घर संभारा, हमार ना, ठीक बा? हमार घर संभरा बाटे, जहाँ बा तहाँ बा। जब देखा तब जरत रहत ही, पहुँचते मान आग निकारत ही। और कहीं से चली जाओ घरे अपने। घरे ना जाबे, का करबू? हो तो का मुँह के पानी फेंक दी है, इतनी बड़ी हिम्मत। अब कैसे गुड़ खाई हम? अब जाते माई के बताई देत, रुको। चल सारे, चल, बैठ ही, बैठ, तोका हम बताई थे। का बताऊ बा? का बताऊ बा? ऐसे आई जात है, मारत है, एकदम हमार नाक कटाई देता है। नाक कटाई देता है, हाँ, बिटिया के अपने सहूर ना सिखाऊ बा। बिटिया हमार बहुत सहूर सिखे बा, जितना बड़का सहूर सिखाया है कि? अरे, बतावत है, बड़का सहूर, तू सिखाऊ बा सहूर? और को हम सिखाए दे, तोहू सिखाए दे, तोहरे बिटिया सिखाए दे हम। अच्छा। हाँ। अबे तो कम मारे ही, अब की दाम बांध के मारब तोहे। तोहू बांध मारो, हमें ऐसे जिन देखा। करे तै सरवा हमका रोबाबे? तै हमें रोबाबे? ए देख, हाँ? कहाँ गऊ हे बुढ़ाया? बूढ़ा बुलावत है इन्हें। देख ले, या अपने दमाद के देख ले, चल्लात है ने। हमार तू तो दमाद जी नाक कटाई देता हा, ऐसे आवे के चाही बड़ दिन पे? तो का करी, भाग का आइन ही? हवाई जहाज से आई जाई, सज धज के दूल्हा राजा बन के आई। दूल्हा राजा बन के आई। तोहसे हम आजित ही दहिजरू के नाती, तोहसे आजित ही। हमार गाय यस बिटिये और इनका साँड़े से बैले से नहीं नसिल बियाह कर दे। अरे गाय कहे के का नाई कहे, मरकही गाय आई है। मरकही गाय। केका चोंक मारे सा, बतावा। समझावा तो और समझाई दे। का हो? का हो? कहाँ चला? कहाँ चले? उनका का विदा कर दे, बस सीधे चले घरे। अरे दमाद जी, धीरे से बोला, हमार गाँव देश में ना जगह हँसाई होए, सब जगह। ताना मारी हैं। भाग काइन तब ना ले जात गया है। काहे के हमरे बहनी के मारा तू, आके बतावा? और मारा, तोहका से सब मारा, पूरे परिवार के मारा हम। मरबा? अरे हे बेटवा, रहाई तो दमादे के ऊपर हाथ ना डाल जा। मारे है तू एकदम गाँव देश में एकदम निपोर के धाई देता है जवन है। का निपोर के धाई देता है, हाँ, हाँ? निपोर के धाई देता है। अरे नंदोई तू? या देखा, ये वो आई गई यहीं। करे कुकुर के, तोहरे लाज शरम बा रे? का भवा? ऐसे नंदोई पकड़ जात है? हम कैसे पकड़ जात हैं? ला, बिछुआ लाई है पतोहू, लाई। ये सराउ मन बढ़ाए हैं, ये सराउ मन बढ़ाए हैं, समझावा का? तू का करता जा घरे में? अरे तू का कर चली आऊ? हमार नंदोई आइन, बोला बतिया। तू ला। सुना का है? जा घर चले। ले, सुन ले। भाई का और चूनी चढ़ावा, अरे बोलना अच्छा नहीं है। अरे बूढ़ा, तू ना जान, तू ई सरवा मेहर बसा है। अब हे ई सरवा जवन हे नंदोई दी नहीं मारा, जा हो जो पहले जौन करियो भाई से बिटिया लिए, ओका जा पहले मार। हाँ, हाँ, सही कहा था सरहज। अपने बिटिया के नहीं देखबा। तू ज्यादा बोलता हो, अब हाँ कौनो ले जाके मुंगरी मुँह में धक चाप देबे जवन है। चाप देबा, वही अपने बिटिया के चापा। हे रे, हे, ये बतावता हो। ज्यादा जुबान जिन चला, जानो? तू सब सोरा तहार बिटिया इतना बेइज्जती करके आई बैठे, तबो तहार सब चपर चपर मुँह चलता है। अरे गाँव देश नाई जानत बा, तू लेकिन हमार बिटिया है। जान जी गाँव देश, जब भाग गई तब नाई देखेन गाँव देश, नाई कहत रहेन। अरे तोहरे चलते ना सब जान जाई हैं। हाँ। भले मार। करिए का अपना है, करिए बिटिया पैदा के हैं। ऊपर से हमसे बियाह कर दे हैं। हमार बिटिया सुंदर परी है। पता बा? तोहका तना सराउ धाई के मसक दे निपुर गया सराउ। तोहका कैसे मसक दे निपुर गया? देख ले, देख ले बूढ़ा। आओ देख ले दहिजर के नाती, तुहीं तो गरा है इनका देखे। अब का हमका कहा था कि देख ले। अरे तब देखे रही सरवा बड़ा ठीक ठाक देखात रहा, हम नहीं जानत रहे कि बाद में सरवा ये इतना हरामी निकल गया है। हाँ, तब तो कहा कि लड़किया बीएससी कीन में जानत हुआ। देखा बे, आई गई बाटी नहीं, अब इनका जौन है विदा कर बस, हम लिया जाब। इनका का बाबू खटिए बैठा है, इनका भूई बैठावा। नहीं मारे, दो तीन लाठी मारे एक सारे के जवन है। हम कहे बैठाई दे जवन है। विदाई करबा कि नहीं, तू एका बतावा। विदाई तो जर से ना करब कौनो था पे। ना करबा ना? हाँ। अपने पतोहू के विदाई करा। अब भाई हमारे बिटिया के मारे आवे ले जावे, पतोहू के मारबा सराउ तू, हैं? पतोहू के मारबा भाई तू जवन है। एकदम बेशर्मी होई। बतावा, हमार बिटिया इतना सुंदर परी जवन है, तू ले गया है सराउ जवन है, मारत है। ए बाबू, हाँ? हम ये कितना गोर रहे हुआ, मैं करिए कई डरस नदी गाड़ा। अरे करिए रहू गोर होई गया, जैसे तहार बाबू है ना वैसे रहू है, वो तो चिकनाई गया अंदर रह रही खाए पता नहीं का खिया रहे नदी गाड़ू। अरे, ई सार खटवावत होए बहुत, हम जानत ही, हाँ, खटवावत होए। हाँ मामा, खटवावत होए। पता न का देख के लो भाई ज्ञान नहीं आवत रहे, बियाह जिन करा। हमका दामाद देखाए तब बियाह शादी देखा, होए। बकवास जिन करे, विदा करत है कि नहीं करत है? सरऊ, विदाई त कौनो हालत न करब। अब तू ऐसे चला जा, नहीं ता धिन्ना ना धिन्ना कह दे, सारे जवन है तो ए कर। बुढ़ऊ, विदाई त हर हाल में होए। तू के होत विदाई करे अगर वाली? तो तहार बिटिया रहे त हम ना रहब। चली जा तू। हाँ, अपने नैहरे चली जा। तू चली जा, कौनो। अपन इच्छा पावा माई की। हाँ, अरे हे, जुबान रे सही से कह बोला, हमार दुई दिन एक बिटिया आई ए, गई चुप रह जा, तोहार तक कितना नाक काट के तबो कदन कोने मुँह चपर चपर बोलता हूँ, हाथ गई हो। अब ताई, से लड़ता हूँ। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, जल्दी खड़ा हो, खड़ा हो। भाग इस सारे जवन है। ना करबो विदा। नहीं, भाग। हम ठीक बाटे, हम दूसर बियाह कर ले। जा। तू जा, बेइज्जती नहीं को, गौवा देशवा नहीं केकरे बिटिया कहीं ई रखे बाटे नहीं रहा तू। अरे, तू ही अपन जकरे घरे में कुलत भाग, भाग सारे। अब हे, तू चुप रहु न, चपड़वई ले, मारब तोहर मुँह बंद हो जाए। तोहका त ना, तो मारत मारत तोड़ तार देबे। हाँ, दहिजरू नाती मारत मारत तोड़ देबे। गए कहा कि उज्जर पतोह बाटे, गोर के बाटे, चमड़ा देख लो भाई गे, मारो उहो कथुलवा ना निकरे, ना सहूर ना करता। ओ, ये लूटा कहत बाटे, हम दूसर बियाह करे, तो बाबू हमरो दूसर बियाह कराई दे। अरे, तै टेंशन जिन ले, अब की दाएं तोका हम बहुत बढ़िया घर में हम भेजब जवन। नहीं, हाँ। ए ना जाई लड़के देखे। हाँ। लड़के के बातचीत चला, हम देख के। हे माई, कैसे कहत है, बढ़िया घर देख, बढ़िया घर देख बियाह के रहे, बढ़िया लड़के देख के करी। अरे, लड़के वो देख रहे, बढ़िया घर देख रहे। अच्छा, कुल छोड़, तहूँ चली और तहूँ चली। तई अपने मन पसंद के देख। हे सुना बाबू, हाँ? जवन लड़के देखे ना, ओका पहिले नैहरे बोलाइल गया अपने घरे। अच्छा। ओका मतलब काम वाम कराए, देखा काई लेत कि नहीं, तब उस बियाह करा। चल, ठीक है, हाँ। ठीक है। हाँ, और का? अच्छा, चला बिटिया, तू रोवा जिन, तू चला, हाँ, चला, चला। चला।